हे भगवान, भागत ही घरे से, अगर मेहरारू के पता चल जाए तो बड़ी मार मारी दौड़ा के। भाई मलवो मन आइल, कहाँ गई यार? फोनवा लगाई अच्छा के। बहुत समय हो गल यार, अबहीं वो आइल नहीं यार। हेलो। हाँ, बोला। अरे, कहाँ हुआ यार? हम स्टेशन पे आके बैठल ही, तू अभी निकललू नहीं घरे से। अरे, अभी माई भैया सब घर में हला। अरे यार, तू कैसे निकल के अइतू लब से यार? हम स्टेशन यहाँ बैठ के जोहत ही भाई साहब, ट्रेन छूट जाई, का करल जी हम लोग? जल्दी आवा लब से तू। ठीक है, बाकी हम कुछो ना लेके आवत ही, बैग सब कुछ। अरे, तू कुछो मत लेके आवा, तू साड़ी उड़ी पहन ले कि ना पहन ले, बताओ पहले। हाँ, पहने ही ला। तो तू बस निकला घरे से, तुरंत भाग के आवा, तू तुरंत स्टेशन पे आवा, हम वहाँ बैठल ला। अच्छा ठीक है, भैया के तई चल जाए दा। अरे यार भाई साहब, तू निकला कोनो बहाना करके, हग्गे मुत्ते के बहाने, कुछो बहाना करके निकला तू घरे से। ठीक है। हाँ, लब से निकला, हम स्टेशन पे बैठा ही ना तो एवढ़िया कोनो हमके देख लिहे तो का कहिया कुल। ठीक है, ठीक। हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा। ठीक है, आवत ही ला। ठीक। रखा। रखा, रखा। काहो कन्हैया? अरे का यहाँ गुड्डू? किसन स्टेशनवा बैठल हुआ हो? अरे यार, वो तई जात लिए वहाँ यार, तई मेहमानी जात रहे यार। जब तुसे सबेरवा हम पूछली भोरवा में तो कहत रहला कि हमके गाड़ी लेके जाए के मेहमानी। हाँ, तो वह मेहमनिया जात रहे यार, गड़िया हमार खराब हो गल तो सोचली ट्रेनिया पकड़ के चल जी यार। अच्छा। हाँ। कहाँ जाता तू यार यहाँ? अरे हम जात रहली भाई तनी खेते होते। तो तू जा मर्दवा, हम भैया जाब लेना है, ट्रेनिया आई तो हम पकड़ के जाब भैया। तो बेगो के ले ले बाड़ा। अरे वो जाब भैया तो मिठाई उठाई खरीदब मर्दवा, तो किसे हाथे में झुलावत लेके जाब। चल ठीक बा। अब भैया हम जाब, भैया जाब, ट्रेनिया आई तो जा तू। चलो, मेरी यार नहीं है ना, एकदम तो यहाँ तो हाल चाल पूछा हमार। तो इहो बड़ा लेट करत है, पता नहीं कहाँ ये पहुँचल यार, आई कि ना यार, धोखा ना देई हमके। हेलो। हाँ, आवत ही ला। अरे जल्दी आई तू महाराज। ना आवत ही ला। अब अरे भैया, हमार मेहरारू आज यहाँ कुल बवाल हो गया। तू कहाँ? अबे गुडुआ आल हमसे मिले लले हैं। अच्छा, का कहत रहन ना? अरे वो कहत का हो, कहाँ रहला? तू तो कामे पे जात ला, हमसे बहाना करके मेहमाने जात ला। अच्छा ठीक है, आवत ही ला, देखा बचाए के आवत ही, भागल आवत बे, का करी? कहाँ पहुँचल हो तू? हम जलालपुर के स्टेशन पे पहुँचे ही वाला ही। प्लेटफार्म पे आ गल हो? हाँ, एकदम आ गल। चला ठीक है, हम ओरा आवत ही ला ना, हाली हाली आवत, तू आगे बढ़ा। रुक जाई? आगे बढ़ा, आगे बढ़ा। अच्छा, आगे बढ़ी? अच्छा ठीक है, आवत ही ला। रखा फोन, रखा। ठीक है। हल्दी नहीं पहुँच जानी, पता ना कहाँ लोग तो ना है। अरे मजा हल, कब से हम यहाँ खोजत यहाँ, बताओ अभी गुडुआ आल है जौन, हाँ, चला जल्दी चला। चला, चला, चला। जल्दी भागा यहाँ से। अबे देखा कब्बा से एक ट्रेन आइले चल गई। आई हो भैया। चक्कर में जौन, हाँ। अरे तो का करबा, मम्मी पापा रहना, सबके बचा के नहीं आवे के होत रहलो। मम्मी पापा रहना ना भैया, हमार मेहरारू आई तो भैया ये कहूँ के मारे लगी, हमहू के मारे लगी। समझत ना हो बात है खाली। जल्दी कर, जल्दी कर। तब? अरे भौजी, ये हम भैया, और ये के हो? पकड़ा आर्यन था। कहाँ हो? अरे, उ जात ही हम कमाए नहीं का, तोही कहली न जा कमाए। ए भौजी। गुड्डू, हमें फोन करे ना कि तुम भैया मेहमानी आए, तू कहता कमाए जात हई। और हई के हो? तू पगला हो का एकदम? ई के हो? अरे, नहु ट्रेनिया से जइहन हमरे संगवा जने, तो कहली भैया लिए ले चला। हाँ, तो हथवा पकड़ के भैया लिए ले चला। अरे यार, ट्रेनिया छूट गई, वैसे जल्दी जल्दी ट्रेन चला आवत ना, आवत, आवत, ट्रेनिया आवत, अब देखावत ही तोके लोग के। देखा, वो ट्रेन आवत है। अपन थाने बा है। अरे यार भैया, ट्रेन तू हमको पकड़ा है, इनके पकड़े है ला, हाँ, इनके खमचले के बाद कौन एक नंबर है। अरे यार भैया, ट्रेन छूट गई, हाथ से देख, देख, ट्रेन आवत है। छूट गया। कहाँ ले जाते? अरे यार, आर्यन भैया, तोही समझावा भैया। चलैया। पहले बतिया सुनबा हमार। सुनावा। अरे यार, इतना बढ़िया तू भौजाई छोड़ के दूसरे के मेहरारू के जौन अरे यार, आर्यन भाई, हम मेहरारू छोड़ के ना जाती भाई। कुछ नहीं। अरे कमाब धमाब नहीं, पैसा कौड़ी ना चाहिए, घरे पूछा रोज चिल्ला। ई के है? ई प्लेटफॉर्म पे ही मिल गई ना। यार, छूट गया ये। ए भैया, ट्रेनिया छुड़ी, ट्रेनिया छुड़ी, ट्रेनिया। भैया ना भौजी, अरे इनके पकड़ पहले, इन्हें, इन्हें जिन जाए। अरे भैया, ट्रेनिया छुड़ी। हाँ, तो फिर समझ लो, हम आज के बाद कमाऊ न जाब, तब घरे सुती। अच्छा, तू घरे कमा, घरे बैठा। अरे सुना पहले, वो ट्रेनिया छूट जाए यार। अरे, कहाँ है हमने से? अरे भैया, ट्रेनिया आ गई, हमने भी ट्रेन छूट जाए तो। नहीं भैया, ज्यादा हमने ट्रेनिया, ट्रेनिया छूट भैया, ट्रेनिया छूट गई। अरे भैया, ट्रेनिया छूट गई। अरे भैया, ट्रेनिया छूट गई। अरे क्या है? अरे भैया, हमने की जाए। अरे ट्रेनिया छूट गई हो। अरे ए, रुका, रुका, रुका। अरे, अरे, चला तो पेड़ में बांध के अरे, चला, अरे, अरे, अरे। अरे छोड़। अरे छोड़, दुनिया छूट जाए, अरे, अरे, अरे भाग रे। अरे, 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 भाग रे। अरे भाग, भाग। अरे पकड़ रे, अरे। अरे भैया, अरे धनिया छूट गई रे, भैया रे, भैया रे। ट्रेन छूट गई। अरे मारे, हम जाते घरे, जो नहीं। तोहार हुआ? उनका बड़की माई। ए छिनरा, तोहार का भया? ट्रेन छूट गया तोरे चक्कर में। हमरे चक्कर में? हमार जवान लोग अरे माई रे। हम्मा शंका रहल, कुछ स्टेशन पे गल होइहैं। हाँ। चला घरे। उ दिन तू बता देला, गुड्डू कहला ना कि स्टेशन पे गल हन। और नहीं तो हमने तो घर में खुद मर जाते हूँ। तो हाँ, फूका देस नहीं तो। इतना बड़ा कांड भैया, हम ना पहुँच पाई। बैठा, बैठा तो कुछ टाइम में चला की। हाँ। इन्हें फूका लेस।